लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? लेकिन एक सेकंड। ए भैया, हे। हाँ भैया। आई तनी किंगफिशर के केन दू ठे दे दे, एकदम चिल्ड वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। आई भैया, जल्दी करे। अबे साले। ला भैया। दीपक भाई, एक क्वार्टर दिया था। अरे बाप रे। ई चंदुआ है, क्या करत बा? ए, ए, हरी मुड़ी करा। ये फंस गया। का गुड्डू भैया? का गुड्डू भैया, ये क्या करता है? अरे यार, हे भैया, उ दवाई बिना है। अच्छा, ये मेडिकल स्टोर है, जौन हथवा में ले है, दवाई है। नहीं भैया, उ ऐसे जात रहे, हाँ। त हम कहे बोलाए लेहने, हम चिन्हत रहे। अच्छा। हाँ। त हम चला आए हुए मिले। तो हमहू चिन्हत हैं, हमसे तो ना मिलते हैं। चला, तू यहाँ कैसे? हमार तो रोज आना जाना बे। हाँ, जा त ले ले भैया। का तू ले है? अरे यार भैया, तनी गर्मी बहुत पड़त रही ना। हाँ। तो हम कहे ले ले रच के ठंडाई होइ जाए। ठंडा हो गया बा। मौसम देखत है, मौसम ऑलरेडी ठंडा बाटे। अरे यार भैया, बाबू कहे न ओहर से जात है त देख लेत आए। अच्छा। बाबू तोहरे अबे हमसे मिला रहन, फोन लगाई? अरे नहीं है गुड्डू भैया, फोन जिन लगाओ भाई, जाना। चला ठीक, ना लगाओ, एक मौक ले लो। अरे पैसा ना है यार गुड्डू भैया, नहीं तो हम ले ना देइत। ठीक बा, हम फोन लगावत है। अरे यार गुड्डू भैया, यार हाथ जोड़त है भाई, रहे दे यार। हाथ जोड़ाई जिन करा, एक ही ले ले। तोहईं बिदु मौसम गरम रहा, हमें बिदु मौसम ठंडा, हम क्वार्टर लेब। हला यार भैया, हला एक ले ला और एक ठे अनहुक दे दे। रुको जरा, सबर करो। हला। चखनवा के पैसवा। अरे यार गुड्डू भैया यार, जाता तो पिसैया तो, ई कौन बात है? चखनवा के दे यार, नहीं तोहरे बाबू के हम फोन लगावत है। अरे यार गुड्डू भैया यार, तू बड़ा मजाक करता है। बाबू दे रहन यार, सरसाई पिटाई कहे ट्रैक्टरे वाले दे दे, और तू कुल्फी खाई ना हुए यार। आए ट्रैक्टर वाले हैं न, जवन तू आके देत रहा। अरे यार भैया। अगर हम करें तो करें क्या? भाई, ये बुझी नहीं। बोले क्या? हला। अरे तो यार, सिगरेटवा को देबा की थोड़ा? अरे यार गुड्डू भैया, समझा करा यार, कैसे कैसे? अरे यार, सिगरेट पियब, गुटखा एक आध खाब, नहीं तो मुँह महके। हमरा राय दे यार। ठीक बाटे। ए यार भाई, कहाँ हला यार, हला। अच्छा, चला आराम से जा पी ली, हाँ? चला यार भैया। आवा, आवा, ऐसे चाहे।